का हम देखे में पागल लागित है? लेकिन पतोहिए जउन हमार हईन, लागत बा ये लोग पागल बनाए के हमें छोड़िहैं। बताओ बहिनी, खेतवा में कब से बैठ के हम दाँत चियार के रहिया निहारत रहे कि अब हमार पतोहिए अइहैं, अब हमार पतोहिए अइहैं। खेतवा में आवे के तो कौनो मिली नमुए नाहीं लेत हईन। बा ये लोग के तनको लाज शरम? यही पे हमरे गुस्सा लागी कि नाहीं लागी? करीब घंटा भर से खेतवा में बैठ के अगोरत है पतोहियन के, जौ कौनो मिली आए होतिन। यही से ना पतोहियन के गरियावे के मना कहत है। सब कहत हिन बुढ़िया कंटाइन है। हाँ, हम कंटाइन हई, लेकिन पतोहिए का हईन, ओका केउ नाहीं देखी। ये लोग के सहूरवे अइसन बा कि हमें कंटाइन और झगड़ालू बने के पड़त है। पागल बनाए के धइ दिहइन ये लोग हमें। सोचत हिन बुढ़िया चिल्लात बाय तो चिल्लाए देव, चिल्लात चिल्लात अपने चुप होइ जइहैं। करिहैं ये लोग अपना ही मनमानी। सबके खेते में धान लागत बा और हमरे खेते में केहू झकहू नाहीं जात हईन। ढेर चुप लगाए से जउन होए के चाही उहे होत बा। उ एक ठू कहावत सुने है बहिनी, सिधवा के मुँह कुकुर चाटे। उहे हाल पतोहिए हमरे संगा किए हईन। कुकुर तो मुँहा नाहीं चाटत बा, लेकिन पतोहिए जरूर मुँहा चाटत हईन। ये लोग हमरे चुप लगाए के फायदा उठावत हईन। मूड़े पे चढ़ गइन ये लोग। लेकिन एतना जान रखियो बहिनी, जैसे मूड़े पे चढ़ावे जानित है, वैसे उतारे जानित है। चल के बतावत है ना पतोहियन के, जौन हमरे मूड़े बैठ के नाचत हईन। सोचित है का बोली अपने पतोहियन के, लेकिन ये लोग हईन कि हमरे मुँहा में हाथ डाल के बोलवावे चाहत हिन। चल के बतावत है ना यही लागे। अरे बरसे बदरा आषाढ़ महीनवा, बरसे बदरा आषाढ़ महीनवा, अइबा ना घरवा रोपाई ना धनवा, अइबा ना घरवा रोपाई ना धनवा, बरसे बदरा आषाढ़ महीनवा, बरसे बदरा आषाढ़ महीनवा। जब से वॉशिंग मशीनिया आए गए हमरे, तब से कपड़वा धोवे में कितना आराम होइ गए। तनिए भर में कपड़वा धोए के झुरवाए के दे देत है। और नाई तो का, के जाई 14 घंटा तक छपर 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 कई के धोवे। एक लादी कपड़वा धोवत धोवत हथवा हथवा पिराए लागत है। लेकिन जब से ई मशीनिया आए बा, तब से एक लादी का दुई लादी कपड़ा दे दो, तनी भर में धोए धाए के झुरवा उरवा के दे दे। यह देख लो बहिनी, इहाँ मशीनिया से कपड़ा धोवत हईन। जेकरे घर में पतोह नाय बाटिन, उहे सुख शांति से हईन, और जेकरे घर में पतोह आए गईन, उ कहाँ सुख शांति से बाटिन? का होई गए अम्मा, केस तू भनभनैया माछी बनी है उ? लाज शरम तनको तोहरे बा? ले, कपड़वा धोवे में कैसन लाज शरम? अपने घर के कपड़ा धोवत हई, कौनो दूसरे कपड़ा ना धोवत हई कि हमरे लाज शरम लागी। कपड़ा धोवे के हम कहत हई। तब का कहत हऊ जौन आपन नाक भौंआ सिकोड़े हऊ? तू ढेर होशियारी देखावत हऊ। कब से बैठ के हम खेतवा में अगोरत रहे कि अब हमार पतोहिए अइहें धान लगावे, अब हमार पतोहिए अइहें धान लगावे। अरे केहू जनी झकहू नाई गयू। बाय तनको तोहरे लोग के लाज शरम? सास के बतिया कनवा तक ना जाते कि सास काव कहत हईन। कब से हुआँ हम धनवा लगावे खातिर तोहरे लोग के अगोरत हई, केहू जनी गयू? का बकर बकर लगाए हऊ अम्मा, कमवा करे देबू कि नाही? एकदम बेशर्मी पे उतरि आए हऊ का? का हम बतिया कहत हई तोहरे समझ में ना आवत बा? कल्हियो तोहरे लोग से बताए रहे, आज सबेरो बताए दिए कि आज धान लगावे के बा। बल्कि तोहरे लोग से हम कह के गइबो किए कि हम खेतवा में जात हई, तोहरे लोग आवत जाओ। केहू जनी जात गयू? सब केहू अपने अपने खेते में धान लगावत हईन, आ हम बैठ के टुकुर टुकुर ताकत रहे। का करत रहू घर में बैठ के? मोबाइलिया से अपने माई भौजाई से बतियात रहू का? ये देखो का करत हई, माई भौजाई से बतियात हई, ई सबके गाँड़ी क उतारा कपड़ा साफ करत हई। एक लादी सबके कपड़वा उतार उतार के धइ दई है, अब चली ओका साफ करी। कौन कही हथवा से रगड़ रगड़ के धोवे के पड़त बा? अब तो मशीन आइ गवा, तनिए भर में धोए झुरवाए के दे देत है, तबो धोवत भारी लागत बा। अब एतनो नाय करबू तो का करबू? तो करत तो हई ना, ऐसन तो बाय नाही कि नाही करत हई। देखो अम्मा, तुमसे अगवे हम बताए देत हई, घरो कमवा करी, बहरो कमवा करी, उतना हमसे नाय होई। तो का होई तुमसे? एक पसेरी खाए के खाली सोईबू? इहे कुल सहुरवा सिखाए के पठे बा तोर महतरिया? आए तो बाटिन घरा में एक जनी, तनी ओनहु से कहो कमवा करे के, खाली बैठ के खाए सीखे हईन। बाप रे बाप, जब हम नई नई आए रहे, रसम के नाम कह के घर से लेके खेते तक कुल काम हमसे करवाए नाय रहू। काव कहत रहू, ई हमरे घर के रसम है। तो तोहार छोटकी पतोहियो तो आए बा, उहे रसमवा जाके वहू से करवा ले, जौन हमसे करवाए रहू। का करे के धान लगावे के लिए हमें बैठ के अगोरत रहू है? बोलाए लिए होतू छोटकी के, धनवा ओसे लगवाए लिए होतू, रसमवा पूरा होइ जाते। अच्छा, तबे तो हम सोचे कि काहे नाई गइउ। यहाँ तो देवरानी जेठानी में पटीदारी होत बा। बेकारे के धनवा लगावे खातिर तुहें अगोरत रहे है। तू सोचत हो जैसे तोहरे संगा हम किए वैसे छोटकियो के संगा करी। ई कुल बड़की सिखाए बा ना तोका? कहाँ के हमें काव सिखाए बा? ई तोहरे घर के रसम है, रसम। तब घर में एक ठू नई दुलहिन आए बा, ओसे रसमवा ना करवैबू? देखो अम्मा, हमरे में उ कुल आदत हइये ना है कि हम केहू से पटीदारी करी। लेकिन बतिया ऐसन है ने अम्मा, जौन रसमवा तू अपने बड़की पतोहिया से करायू, जौन रसमवा तू हमसे करवायू, वह रसमवा अपने छोटकियो पतोहिया से करैबू कि ना करैबू? ओतना हम्मे सिखावे के रहे दिउ, हम जानत है ई कुल बड़किए तुहें सिखाए बा। कहाँ गए बड़की? हम्मे का पता कहाँ गइन बड़को, का हम सबके पीछे पीछे घूमत हई? जाए के बड़को के बढ़िया से बतावत हई, ना धनवा अपना लगावे गए ना केहू के जाए दिहिस। जाओ ना अपने बड़की पतोह के लगे, अब्बे मुँह भर खाए के पाई जइबू। बाप रे बाप, रसम के नाव कह के बूढ़ा घर से लेके बहरवा तक कुल कमवा हमसे करवाए ना आए रहिन है। जिज्जी हमसे बतावत रहिन, जब ऊ नई नई आए रहिन, रसम के नाव कह के बूढ़ा घर से लेके बहरे तक कुल कमवा उनसे करवाए ना आए रहिन। तो जैसे बूढ़ा अपने बड़की पतोहिया से कुल कमवा करवाइन, मझिलकी से करवाइन, वैसे छोटकियो से करवावें। का करे के धनवा लगावे के लिए हमें बैठ के अगोरत रहिन। यही से तो हम गइबे नाई किए और जइबो नाई करीब। चाहे बूढ़ा के धनवा लागे, चाहे उफर पड़े, लेकिन हम तो जाए वाली ना है। अरे अरे काली जामुनिया तू फर के झपस जैतू हो। अरे अरे काली जामुनिया तू फर के झपस जैतू हो। जामुन तोहरा तुरा न पिया आवत नयन भरे देख लेइत हो। जामुन तोहरा तुरा न पिया आवत नयन भर देख लेइत हो। केतना जमुनवा त निचवा गिर जात बा। कहाँ गए मझिलकी? आज तनी बीन देते। अब्बे मोहल्ला टोला के लड़कवा आके कचर देइहें, तब खाए लायक नाय रही। तबो एतना जमुनवा तूड़ लिहे है। का रे बड़की, तैहा जामुन तूड़े में लाग है? अम्मा, अच्छा भा तू आए गेऊ, तनी जमुनवा बीन देबू जौन निचवा गिर गवा। यहाँ हम जामुन बीने के लिए आए हई? अरे कौनो तो कमवा के लिए आए होबू, तनी बीन देतिउ ना। अरे तनको तो लाज शरम करतिउ, घर के बड़ी पतोह हयू। कह के गए रहे ना, हम जात हई खेतवा में धान लगावे के बा, तोहरे लोग आवत जायू। खेतवा में ना जाए के यहाँ तू बैठ के जामुन तूड़त हयू। का धनवा लगावे खातिर खाली हमही हई, और केहू नाय बा? बस खाली जबनिए के तो तेज हयू, कमवा करे के लिए तेज ना हयू। ना अपना धनवा लगावे गेऊ, ना मझिलकी के जाए दिहू। का हम ओकर हथवा पकड़ के रोके रहे है? काहे न गए ऊ? अरे तोहरही तो सिखावा पढ़ावा है ई कुल, तो कैसे चली जाई ऊ? अपनहू नाय गए धनवा लगावे, वहू के नाय जाए दिहू। काहे, एक जनी तो आए बाटिन, ओनही के बुलाए लिए होतिउ। ओही से तो पटीदारी होते बा, हम सब समझत हई, सब समझत हई। तुहें जौन समझे के बा वही तू समझा करो, लेकिन जौन रसमवा तू हमसे कराए रहू, जौन रसमवा मझिलकी से कराए रहू, उहे रसमवा छोटकी से कराओ। अबहिन गौने दोंगे हम आए नाई कि हमें बहरे निकाल दियो, जाओ खेते में काम करो। ई हमरे घर के रसम है, ओइसे छोटकियो त आए बा, ओहू से रसम करवाए लो। धान लगावे वाला रसमवा ओसे करैबू नाही, ओसे रसमवा करे के हम कहा जाइब कि तू कहबू? चुप मार के चलो, चल के धनवा लगवाए लो। तोहरे लोग ओसे बड़ी हयू कि छोट हयू? अबहिन बेचारी नई नई आए बा, जब समय आई तो उहो बहरवा निकर के काम करवावे लागी। बूढ़ा, कहियो तो हमहू नई नई रहे है, तब तो तू हमरे बारे में ना सोचू, तुरंते बहरे कमवा करे खातिर निकाल दियू। अब अपने छोटकी पतोहिया के दाई बहुत मयात हयू, जैसे हमरे दाई मझिलकी के दाई रसमवा निभावत रहू, वैसे छोटकियो के दाई रसमवा निभाओ। लइके चलो ओका धनवा लगवावे, का करे आए के हमसे कहत हयू? तूसे ना कही, मझिलकी से ना कही, त कही केसे कही? काहे, जाए के छोटकी से कहो। काव काव हमरे लोग के सथवा कह के बैठी है, ओका भुलाए जात है। अगर भुलाए गए हो तो हम याद दियाए देत हई। अबहिन धान लगावे के रसम बाकी बा छोटकी के। लइके चलो ओका खेतवा में और कहा ओसे धान लगावे के। तोहरे और मझिलकी में कौनो साँठ गाँठ बाय का? इहे बतिया उहो कहिस, और इहे बतिया तुहू कहत हयू। मतलब जब तक छोटकी धनवा लगावे ना जाई, तब तक तुहू लोग धनवा लगावे ना जइबू। सवाले नहीं उठते। कैसन पिनपिना के चली गईन बूढ़ा। अरे जैसे छोटकी तोहार पतोह है, वैसे तो हमहू लोग तोहार पतोह हई। ऊ बड़मनई की बिटिया है, तोहसे कमवा ई नाय करइहैं। हम लोग गरीब घर के बिटिया है, तो हमरे लोग से काम करवइहैं। आओ ना, अब्बे तो जाते तो हई धनवा लगवावे, ना हमही जाइब, ना मझिलकी के जाए देब। काव कहे बड़की? जमुनवा गिर गवा, तनी बीन देबू? बताओ, केतना बढ़िया कूलरवा के सामने बैठ के हवा खात रहे, बिजलिए चली गए। यही मारे भाग के चली आए बहरवा। इहाँ तो औरो रहाइस नाय लागत बा। एतना पनिया बरसा, लेकिन गर्मिया वैसे क वैसे बा। चलो, जब तक लइनिया आए नाय जात, तब तक बहरवे खटिया बिछा के बैठी। बहरवा तू का करत हउ छोटकी दुलहिन? अम्मा, लइनिया चली गए बा ना, भितरा रहाइस नाय लागत बा, यही से भाग के चली आए बहरवा। काहे, कुछ कहवैया हउ का? उहे कहई के मारे तो आए ही तोहरे लगा। तनी जल्दी से चलो तो छोटकी दुलहिन हमरे सथवा खेतवा में, धान लगावे के रहा है। काव कहिउ अम्मा, धान लगावे के बा? अरे हम अबहिन नई नवेली दुलहिन, कैसे सबके समनवा चल के धनवा लगाई? अब्बे चार मनई देखिहैं त काव कहिहैं, नई नवेली दुलहिन आए बा धान लगावे। के काव कही, के काव ना कही, तू कुल के टेंशन ना लेव छोटकी दुलहिन। जब केहू कुछ कही तो ओकर जवाब देवे के लिए हम हई। लेकिन एतना जान रखो, जब तोहरे लइके घर में पटीदारी होत बा, त तुहे त धनवा लगावे चले के पड़बे करी। डेढ़ हाथ के घुघुट काढ़ ली, वो चल के धनवा लगाए दियो। अपने कमुआ में कैसन लाज और कैसन शरम। धनवा नाही होई तो खैबू का साल भर? अपने नैहरवा से मंगवैबू? नाही, काहे नैहरवा से मंगवाइब? तब यही मारे तो कहत हई चल के धनवा लगवाए लेव। ओतना लाज शरम देखे से चली? खाए के ना रही तो रोटिया पे नमकवा लाग धई जाई? तोहरे जैसन जब हमहू नई नवेली दुलहिन रहे तो घरा से लेके बहरवा तक कुल कमवा कै नावत रहे। अरे आज सास बनी है, कहियो तो हमहू ई घर के पतोह रहे है। तो जब हम कह सकित है तो हमरे पतोह तो तू हयू, तू काहे ना कह सकतिउ? कौनो जरूरी है? का कहू छोटकी दुलहिन? हमसे नाही होई ई कुल, कहियो ई कुल कमुआ हम किहे ना हई। का भय अम्मा, छोटकी के धान लगावे वाला रसमवा करवावे चलत हउ? आए हउ इहाँ मजा लेवे, अपना तो गयू नाई, तो का जाना तू छोटकियो नाई जाई। के हमहू नाई जाए वाली हई। ले आओ, एन्हे देखो, ई तो कूद के पेड़े पे चढ़ गईन। का होई गई जीजी? ये देख का होई गए, अम्मा कहिन छोटकी से धान लगावे के, तो कूद के उ पेड़े पे चढ़ गए। अम्मा, हमही लोग रहे हैं, रसम के नाव कह के घरा से लेके बहरवा तक कुल कमुआ करवाए ना रही है। ए छोटकी, निचवा उतर, अरे चलबे नाही, धान लगावे वाला रसम अबहिन बाकी बा। हम कहीं ना जाइब, तोहरे लोग के चालाकी जान गए, यही बहाना तोहरे लोग हमसे धान लगावे चाहत हो, जौन की हम कहियो किहे ना है। तो का हमरे खेतवा में धनवा नाय लागी? देखो अम्मा, छोटकी नाई जाई तो हमहू नाही जाइब, मझिलकी नाही जाई तो हमहू नाही जाइब। अरे तो धनवा कैसे लागी? मनई लगवाए के धनवा लगवाए लेव, खाली पैसवे बचावे से होई? नाही, पैसा लुटावे से होई।